बढ़िया गद्दी पाइ गए ना, का बताई। तौली भरे में ट्रेनवा पंचर होइ गया, वही ट्रेनवा पंचर होइ गया, ट्रेनवा पंचर होइ गया। काम कराए कराए मार डारे। हमरे बल पे राखे हैं, हमरे बल पे राखे हैं। एका हमरे बल पे राखे हैं जानवर। बप्पा। कहाँ चल दिहो? अब आज हम चल दिहन। कहाँ चल दिहो? अब पैसा कौड़ी हमहू कमाए और तनी भर करियर के बारे में हमहू सोची। अब हमें दक्षिणवा दे दो, हम चलित है बप्पा। दक्षिणवा दे दी। अरे, ई दक्षिणवा तो रोज देत है, ऊ केरउआ भरवा वाला दक्षिणवा दे दो, बस हम चल दी। जात हो? हाँ, जाइत है बप्पा आज। जल्दी आयो, कमायो, खायो ठीक से भैया। जान लो गए ना हन। आय? बहुत वो करी तो कम मुहाई थे पप्पा। अरे अब अतना ना मुहाव कि अब हम रोवे लागी तुम्हें करते। अलियो। देखो, दुई नोट है। दुई नोट है? हाँ, 1000 रुपया धरे रहन, लइके चले जाओ भैया। ऊ केरउआ बसा के जौन 10-20 लागी, ऊ न देबो? अरे अब वहका एडजस्ट कर लिहो, लेकिन जाओ, आपन देखभाल करो, जल्दी आयो, पुतहु कहूँ चटायो वटायो ना। नहीं बप्पा, बस जान लियो। अरे झुरायो ना, खान पियन सही रखियो। ठीक है, ठीक। लेकिन बप्पा, जाए के मना नाई कहा थे, तहार बहुत याद आई। हमार बहुत याद है, हम जानित हन तो क्या काम हाथ है। चलो निकरो, अतनो ना मोहाओ। अरे तू ना रो, हम बहुत जल्दी अइबे, अगर तू रोवे लगबो तो हम जाए ना पइबे। मांजो बर्तनो तू का कते कुछ ले अइबे और का। जब बाप हमरे पैसा दिहिन ना, कहिन ना जाओ बेटा, खायो पियो मोटायो, कमायो। तो देखी, दुई नोट कहिन ना, तीन नोट दिहिन ही। चलो मुर्गा बिरयानी दारू और चिखना। आज करियर मुर्गी के लेग पीस चापे खा धई के। घूम घुमाए के हम्मे घरा तो लौट के वही खाए। बताई देब कौनो ना कौनो बहाना, कहि देब ट्रेन खराब होइ गए या बस पंचर होइ गए। भैया सोमई। हाँ भैया। ई कहाँ जात हो? अब देखात ना है कि परदेस जाए तो टोक दियो तू। परदेस छोड़ो, पहले हमार रुपया दे दो तू। नहीं, मुँहमा बहुत तेज मूतित है, हम मूत देत तोहरे मुँहमा आज। दे दो तू चुपचाप हमार रुपया। यार, रुपया तो नाहीं दीन ना बप्पा हमरे। नाहीं दीन ना है? हाँ। ओसे हमें नाहीं मतलब है यार, रुपया दियो हमार। जान लो भैया, जेब चेक कर लियो और रुपया उपया नाहीं है, और हम अइबे तो तार कई रुपया बाकी है? 5000 रुपया यार, मामूली बात ना है, चुपचाप दे दो। एक महीने तनख्वाह है, तो तुका 5000 के बदला ना है, 5100 रुपया हम देब, लेकिन लौट के आइब तब। लौट के अइबो तब? हाँ। अरे तू ससुरो जाओ, मर मराए जाओ तो यार, रुपयवा के दी यार। यार हम बताए दी थे, अशुभ बोलो ना। अशुभ ना बोलो। हाँ, अभी तक तुसे प्यार से बात करे, मार हो जाए। अरे हम बहुत प्यार से बात करते हैं यार, रुपया देत हो कि नहीं? देबो कि नहीं? तो चिल्लाए चिल्लाए लेबे रे रुपया। अरे यार चिल्लाए चिल्लाए ना ले यार, तू हमें अबे मर मराए जाओ तो। मर मराए जाओ, गलत बोली, बोल तो बोल, मार, मार। अरे दादा, अरे दादा, हमरे रुपया हमें मारे से। जा ससुरो परदेस, तोहरे मेहरारू खिया छोड़ब ना हम, जाओ तो। अरे चुप्पे कौनो मेर घर में पहुँच जाई और बुढ़वा बाप हमार ना देखे ना कहूँ मार दी बहुत बुरा। अरे कहाँ गई हो, हम लौट आयन तोहरे मोहब्बत में। कवन होई रे हमरे घर में मोहब्बत फैलाए? ओहो, बाप हमरे कहूँ पहुँच गए। अरे हम तोहार बहुत खास होई। अरे हम खास, हमरे एक ठो लड़का रहू चला गा परदेस, तू कौन खास हो? घूम घूम इधर देखी। अब इन्हें कैसे बताई कि इनके लड़को हम हैं। घूमो इधर, ये जड़ दिखाई से। ससुरऊ तू चला आया, नाई गया परदेस, इतना नाई तू मुहान रहे हम में। अरे बप्पा मुहान नाई रहनू, नसड़िया रास्ता मिल गया, अब हम पटक पटक के मार दिया। पटक पटक मारी, रुपया तो नाई छुअ लिहिस। 500 रुपया छुअ लिहिस बप्पा, मालूम हो खरीद से हो। अरे ये सब कला ना देखाओ, जाओ रोटी बनाए धरे ही खाई लियो। अब हम जानित हन तो नहीं करतीन कला फैलाए है, जाओ, जाओ रोटी बनाए ही, जाओ खाओ, जाओ। सारा कला उन्हीं खाई जाओ। परदेस जात रहे, परदेस जाए लायक इनके चेहरा, अब के लवंडे परदेस जइहैं, बियाह कइ दिहन ससुरो भाग गया, रास्ते में बताए नसड़िया छोड़ ली 500। नसड़िया भरक नाई रहे, मेहरारू के महान ने, जाओ बनावा खाओ, और जाओ सो आराम से। ससुरो नहीं के लइ गयो 500 गंवाई दियो हमारा। चली आज देखी ससुर जाई कि ना जाई। ए, निकल रे घर में से, निकल, निकल। ससुरऊ दिन भर मेहरारू, रात भर मेहरारू। परदेस जइहो कि ना जइहो? अरे बैगवा नाहीं देखत हो यार, तू हमसे प्यार नाहीं करत हो, मोहब्बत तोरे लगे हमरा नाहीं। अरे प्यार ना करो तू हमसे, तू जाओ सीधे परदेस, लाओ कमाई कुछ खवाओ। तो आशीर्वाद दे बप्पा, हम बस चल दिहन। हाँ बस बस, आशीर्वाद हमार तोहरे साथे पूत, जल्दी कमाए उमाए खाओ। हाँ बस चल दिहन बप्पा। अरे यार 1.5-2 घंटा होइगा हम्मे खड़े खड़े, और यही रोड पर तो इतना जंगल इलाका, सारे भूत शैतान निहर लागत है। यही पे एको ठो ऑटो ना बस कुछ मिलता ही ना है, कैसे आज हम जाबे? अरे रुको रुको भैया। का? जय राम। जय राम। कहाँ जात हो आप? अरे यार, हम चाहे जहाँ जाइत है यार, बिना मतलब के कोई जय राम करत वाला नाहीं है। आपन काम बताओ। अरे सोचन ना लइ चलते हो, हमहू छोड़ देते हो। तो यस कहो ना, बैठो। मोटरसाइकिल नवा लागत है। अरे नवा नाहीं है यार, सेकंड हैंड लिहन है, लेकिन एकरे बारे में हाँ अभी नाहीं जान पाई है यार ज्यादा। ज्यादा नाहीं जान पाओ तो? नाहीं, नाहीं, उतना ज्यादा नाहीं, एकरे कुल पता नहीं का सिस्टम है। हाँ। हम्मन खाली ब्रेक जान पाई है। हाँ। और का होइगा भैया? यार, अबही कल्हे 500 के तेल डलाएन ना, और यार, पता नहीं कैसे खतम होइगा यार। तो मने तेलवे खतम होइगा है? हाँ यार, बाज गवा गा। बाज गवा तो तू यार, तोहरे ऐसा पनौती आदमी के यहाँ बैठाए रहे यार, तेल खतम होइगा। तेल खतम नहीं तो हाल सही है, तो चले। ए, सुनो, सुनो। हाँ। देखो, हम ना तोका चीन्हित, ना तू हम्मे चीन्हत रहे हो। तुम तो तोका सही नहीं चीन्हित। तोहरे मौके पे यहाँ हम काम आएन। हाँ। बैठाई लिहन। हाँ। अब हियाँ आइ गएन यार, तेल खतम होइगा, छोड़ के चला जाओ, कौनो नीक बात है? नीक बात नाहीं, लेकिन हम्मे जाए के हुआँ परदेस, तो देर होइ जाई तो बाप मेरे मार डाले। अरे यार, यही में ना करो यार, ज्यादा दूर ना है, तनिक भर दूर है। एक काम करो, ढकेल दो, पहुँच जावा जाए यार। तो ठीक है, तू बैठो, हम ढकेले दीत है। हाँ, चलो। अरे बाप, पता ना गरु चला तो ये तो हम, अरे यार, अब हम ना धक पाइबे भैया। अरे बाप। का होइगा? अरे हमार तेल छूट जाए तो बप्पा हमरे मार डरिया, तू ये अरे चला जा यार, यार। तनिक भर बचा है, 500 मीटर ना होई यार। 500 मीटर ना होई? हाँ। अब हम, तू चला जा भैया, उतना दूर ना है, बप्पा हमरे मार डरिया को। अब यार, यही में आदमी नाहीं करा जात है यार, तू आधे रस्तन छोड़ के यार कैसे चला जा सकत हो? कैसे चला जा सकत है? ये 500 मीटर बचा है तो ओका तो जा सकते हैं भैया, रुको तो। का होइगा? अरे भैया, हमें अगवा तक तनी मत छोड़ दो तो। ए भैया, सुनो बताई। बात ऐसा है कि इनका रास्ता में यहाँ हम चिन्हन आए रहे, इनका बैठाए लिहन और रास्ता में तेल खतम होइगा। अब यहाँ यार छोड़े जात ही, कोनो नीक बात है? ऐसन बात है? तो ये बहुत मतलबी आदमी है यार। अब तुहिन सोचो, तुहिन सोचो। ना तो अब भाई, अब हमहू का ना कहूँ छोड़ के चला जाई। तेल खतम होइ जाई तो छोड़ दी? बिल्कुल छोड़ दी। तो तोहार तेल खतम होइगा तो इन्हों तेल खतम होइ जाई यार। होइ जाई, होइ जाई, कौनो जरूरी है? होइ जाई। ये यार, वहू भगाई दो यार तू। अरे यार, ऐसे बढ़िया तनिक भर दूर बचा है, ढकेल दो यार, पहुँच जावा जाए अब्बे भन्न से। भन्न से पहुँच जावा जाए। ढकेलो, ढकेलो, जल्दी ढकेलो, बस पहुँचे वाले हम। आज बाप हम ये मार धरी है यार, ये धक्का है। अरे बस थोड़ी दूर बस, समनवा पेट्रोल पंप है, छड़ाए के तुका छोड़े दीत है यार। अरे यार, समनवा हमें घर नजर आवत है यार कि पेट्रोल पंप हो। बस, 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 तो हमें घरे तो आवे के रहा। घरे आवे के रहा? यार, पेट्रोल पंप पड़त है बहुत वैसी दूर, घूमे के जाए के पड़ी। हाँ। जैसे इसी शॉर्टकट में चला है ना, तू चला जाओ यार, हमें देर बहुत होत है। भैया, यही में ना करो यार, मरुआ डर बप्पा हमरे मार डरिया यार। अरे यार, बताओ, ऐसे ऐसे लोग पड़ रहा था कि अरे का बोले, सारे पेट्रोल टंक बताए के हमें ले आए, अपने घरे पहुँचाए दीन। अब बाप हमरे जान पाए कि लौट के चलाओ तो मारिन डरिया अब की, अरे बाप। अरे भैया, लड़िका गा परदेस, तनी जीव का सुकून मिला है, कमाई भेजी तो हमरो तनी जीव हरियर रही। ए बप्पा, हम आए गए। आइ गयो? हाँ। काहे लौटिया भैया अब की से? अब की काहे से ना पूछो, कहो कौने कारण लौटि आयो? तो कौने कारण लौटिया पुतौआ? अरे बप्पा, हम ट्रेनवा में बैठे और इतना बढ़िया गद्दी पाई गए ना, का बताई, तौलिक भर में ट्रेनवा पंचर होइ गया, वही ट्रेनवा पंचर होइ गया, ट्रेनवा पंचर होइ गया। जाओ, जाओ, बनाए ही, हमें ना सिखाओ, जाओ बनाए ही धैलो खाओ और जाओ, जाओ आराम करो, जाओ घर में जाओ।